बहिनी, खूब नीक का चूल्हा डालियो हमरे बिटियावा के बियाहवा में, कि जौन तर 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 लावा फूटे, लउआ भुजत, काहे जानियो, खूब सुन्नर का डालियो कि चार मनई देखते रह जाए। अरे मामी, तू टेंशनाउ ना, अइसन नीक का चूल्हा डालब कि सब देखते रह जाई। और ऊपर से लउआ भड़ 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 जौन फूटी, देखियो तू। और अइसन फैलहर डालब कि जब भूजी न लउआ तो वही घुसरी के, वही लुअट के भूजी, जानियो। टेंशनाउ ना बिल्कुल भी। हम जैसा मोट का फैलहर चाकर यस है, वैसा चूल्हा चाकर यस डालब। हाँ बहिनी, अब दीदी तो रह नाई गई, आ ई चूल्हा का रसम पहुनिनिया करते हैं, तब दीदी के दरिया पर तुही का करे के परी, से तुही का बलवाई लिहन, आ तू अपने सखी सहेलिन का ले आए, बहुत अच्छा करियो दादा। कम से कम चार मेहरारू जीत गई, अब गाना बजाना होई तो और नीक लागी। हमरा बिटियावा के बियाह में तो एकदम भरा भरा घरा लागी दादा, बड़ा नीक लागी सही में। मोटका बहिनी, तुम्हें बलाए के बड़ा नीक काम कइ दिया ना। हम कहन इनसे कि केहू के बलाए चाहे ना बलाए, पहिले मोटका बहिनी के खबर दे दियो, चली आवे। हमरे बिटियावा के चूल्हा के रसमवा पूरा कइ दिया, उन्हीं के हथवा से शुभ हुई। ई जौन चिनकी बाटी, ई इतना रट्टे रही आज 15 रोज से पहिले कि भाभी बलाए दियो, भाभी बलाए दियो, मारे जीव खाए रही। दिना भल मजाको करेन कि जा तोरे भौजी के नाई बलाइब। है नहीं का मारे हु जीव कचुआई धई दिया ही। जौन खाना पानी कुल छोड़ दिया रही, कहत रही हमार बियाह में अगर भौजी नाई आई तो हम बियाहवे नाई करब। कहा चिनका बहिनी, एतना तू हमें मानत मोहात है? बस जतने दिन नैहरवा में बाटी ना, उतने दिन मोहाए अपने भौजी का। जैसे दुल्हवा के यहाँ जाबू, तैसे मनई नहीं चिन्हबू। हाँ, एक एक से मनइयन का देखे हन, बियाह होए के बाद केहू नहीं चिन्हे इन। तैसे तुहू भुलाई जाबू हमें। आ हंसत ही हरिया मुँह कई का, तनी यहू हरिया दिखाई देता। दुल्हा नहीं तोहार बैठा है रे, भौजी होई भौजी, भौजी से कौन शर्माब? अब पकड़ के जौन स्कर्टवा पहिरे हू ना खोल दिया, ज्यादा शर्माबू तब। अरे बड़की जीजी, तू ही कुल देखाई दिया तो दुल्हवा का देखाइए, कुछ वो करती तो बाकी रहे चाही। जाओ जीजी, भल तू जैसे हायू दादा, तू देखावा चली रही का सबका, जौन देखत चलत ही अपने नंदियन का, नहीं का? अरे हाँ हो दखिनहा बहिनी, हमार मोटका बहिनी ऐसा नहीं ना कि सड़किया पे आते जाते लोग का सबका देखावत चलत रही, केहू बकिया नहीं रहा, ऐसन केन का देखे ना हुआ है। हाँ? जा मामी, तू जैसा है दादा, जौने मुँह मारत है तौने अंट संट बक देती है, नहीं का? या मोटका बहिनी नाराज ना, मजाक करी तो बहिनी मजाक। तोहरे सबे जनी तो मजाक में मस्ती में रह जाबू, है नहीं का? ई नाई सोचती कि ला चूल परत है तो एक आध ठो गाना गौनई कुछ गाय देई, तनी चटक होई जाए। सुनसरा नाई रखे चाही कौनो रसम जानियो। गाओ बहिनी गाओ, या मोटका बहिनी तुम ही सुनो, हम तो कही तक कराओ। आहो राम मिलन का, तू बिल्कुल सही कहत हो। कौनो भी रसम करो, चाहे जवन हुआ, चाहे उर्द उठैया रसम करो, चाहे चूल पड़ैया रसम करो, कुछ भी करो, ओमे एक ठो गीत गौनई जरूरी हुअत है, ई शुभ माना जात है। बिना गाना बजाना के तो कौनो रसम पूरे नहीं हुअत है, ई तो हम जानित बात है। ए बड़की जीजी, हवा गनवा गौती नाई, जौन राम लटना के चूल्हा परत रहा त गाए रही, राम लटना लुटे लाग रहा, उहे गनवा गाए दे जीजी ता, बहुत नीक गाना रहा, बहुत मस्त गाना रहा। चूल रसम का बहुत अच्छा सॉन्ग रहा, जीजी गाए दिया। जा भतार काटो ला, तोरे सब कहूँ न छुट्टी देबो हमें। हरदम गाइब, गाइब, गाइब मचा रहा था। घरे रहबो, अगर सतिया रही, ढीलो लहरा रही, तब जीजी, तू गाना सुना दे, तू गौनई सुना दे, जीजी, कह दे, जीजी, उ कह दे। जीजी तो एकदम रेडियो हो गई, रेडियो, रेडियो समझ के रख लिया तोरे सब। जब देखो तब बजाई दो टिक से, बाजे लागे। हे, हे मामी जानत ही, बड़की जीजी के गनवा से हम रही दूनो मिली काहे, पूरा गौवा झूमे लागा है जीजी, इतना नीक गावेली हमार। उही से हरदम हमें इनका मनवा कराला कि बड़की जीजी के मुँह से गनवे सुनते रहे। बहुत प्यारा गाते ही हमारी जीजी, नंबर 1 गायिका रही, नंबर 1। ए तो मोटका बहिनी, जब ऐसन बात है तो हमरहुन का सुनाई दे अपन गौनैया। तनी अति चूल के रसमवा गाई देती, हमरे बिटिया के चूल रसमवा में शुभ हो जात तो नीक रहत बहिनी, गाई दिया। अब मामी के बात ना काटी बच्चा, बताई दी तो बात है। ए मामी, अगर कसम से तू ना कहे होती ना कि ये मोटका बहिनी गाई दिया तो हम सही में ना गाउतन। काहे कि ना हरदम हमें प्रताड़ित करत ही गावे कत्ती, हरदम हम कचाई जाइला गावत गावत मामी, ऐसे नाई मना करला गावे के। लेकिन जब आज इतना बड़ा दिन हुआ, चूल का रसम हुआ हमरे निमकी बहिनी का, तो हम जरूर गाइब। और तहार जवनिया तो नाई काट सकी थे ना, तू अब कहे ही तो हम जरूर गाइब। हाँ, इतना तो तय है। हरि पोखरा से मटिया मंगावे कौने देई रे, मंगावे कौने देई रे। हरि पोखरा से मटिया मंगावे कौने देई रे। हरि पोखरा से मटिया मंगावे कौने देई रे। डारी डारी चली मटिया के चूल्हे रे लालनवा। तब अइबू, ई सच है का? अरे हाँ मामी, का करी, हमरा कुल लड़कवा भी झिनवार झिनवार है। चार मिला कुल बरवार होइ गए और तीन मिला कुल झिनवार है, सात मिला है तो जनते है, नाई छोड़त उचित बनत है घरा कुल का, अकेले पढ़े लिखे जात है, कुल का देखे भाले क परत है बहिनी, इस घरा नाई छोड़ मिली। हे बहिनी, ई कुल हम नाई जानित बाटा। आयु 8 बज का पहिले, तब रहे बा, हम जाए वहाँ नाई देबे, जाने ले आओ। हो देखो, यहाँ से चली जाइए, फिर तलवानी के एक दिन बाकी रही, तब यहाँ नाई, नाई, ऐसन हुआ ही नाई सकत बाटा। आ लड़को अपन देखभाल लिहे, इतना देखे भाले लायक होई गई हिन। अब बूढ़ा का करत बाटिन, वे ना देख सकत हिन, वो नहीं देख लिहे। बहिनी, हम जाए नाई देबे, बस बताए दीत बाटा। हाँ, नहीं का, नहीं बनवारी बड़े जने से कह दियाओ। कह दो कि लड़कन का लायक छोड़ जाए, जन जन कुल झिनवार बाटिन। अरे कुल का एग्जाम आई गया, कैसे छोड़ दिया? नाई छोड़त उचित बनत बहिनी। अल्लाह हमार पावर लेके ही 8 बज का पहिले रही, तुम ही सोचाओ। नाई नीक उचित बनत बाटे। उचित उचित कुल छोड़ाओ, हम जानी तो तोहरे ही नाई मना बा, रुके का, रुके नाई चाहत ही, लेकिन ई जान लियाओ मोटका बहिनी, हम जाए वा नाई देबे। हाँ, ई मामी का आर्डर है, आर्डर। हाँ, तिलवानी के दिन आई, हमरे बिटिया का बियाह बाटे, रोज रोज हमरे बिटिया का बियाह नाई हुआ। तुहे रहे के बाटे 8 बजे के पहिले सुबेरे पछलारे गावे के रही, ओकरे बाद में गाना बजाना सुबेरे संझा वही किया गाई बजाई। हाँ, हम अकेले नाई का पाए, हमरा अकेला बस का नाई बाय। तोहरे सब रहबू त तनी हमरा हु जियरा लागी ना, अकेले हम का करे भूतौन पर तने। तोहरे सब रहो, हम जाए नाई देब, कहू कही जान लियाऊ। हमरे बिटिया के बियाह निबुक जाए तो अपन आराम से जाए अपने घरे दुआरे, और जिंदगी भर तो अपने घरे दुआरे रही खाए। हाँ, नाही का। अरे जीजी, जब इतना मामी प्रेम से कहत बाटी त रुक नाई जाती। सतवे सतवे हमरे भी रुक जाते हरे सतवा। नहीं हो ललका जीजी। हाँ तब हो दखिनाही, रोज रोज ई मौका थोड़ी ना मिलत घर से भागे का। ये बियाहवे सदिया में तो भाग मिलत बाटे। नहीं जीव का बवाल, लड़कन बच्चन, घर दुआर, खाना पानी, खेती बाड़ी, वही तो बाझ ही रही जाओ। हाँ, कहूँ जाए आए मिलबे नाई करे। जब यह लगन चालू वाला तब उनके घरे, उनके घरे जाओ, 4-10 रोज रहो, अपन एंजॉयनिंग हो जाला। नहीं वही मड़वा भटवान में तो एकदम लाग रहा था जीव कचाई जाए, एकदम कचाए। जीजी रुक नहीं जाती, रुक जा जीजी रुक जाओ, तारे पीछे पीछे हमरहू सब रुक जावा जाई। अरे भतार काटे लोग, तोहरे से तो हमार पूछ होई गई, जैसे राम भगवान के बानर लोग सियाना होई गई रही, तैसे तोहरे दूनो जनी ना हमार सियाना बन चुकी है, सियाना। बस का बताई, एकदम पीछा नहीं छोड़ती, कहूँ जाए ला तैसे पिछुआई आई। अब रुकब तब्बो पिछुआए रहबू, तोहरे से हमार पीछा नहीं छोड़े वाली हूँ बहिनी, नहीं छोड़े वाली हूँ। हाँ बहिनी, जब मारब तब एनरे हमार पीछा छोड़िया, वैसे तो हमार पीछा एनरे छोड़ नहीं सकत ही। ए, नहीं काय।